स्वामी, ओ स्वामी। बोलो। जरा देखो, वो कितना सुंदर हिरन जा रहा है। रुको, मैं अभी पकड़ के लाता हूँ ना। लक्ष्मण भैया। हाँ, बोला। सीता माता को ख्याल रखना, मैं अभी आ रहा हूँ। जा। हिरनवा मारा भोसड़ी वाले, कहाँ गा? मारा। हाय लक्ष्मण, हाय लक्ष्मण, हाय। अच्छा तो है। का भैया? अरे ये लक्ष्मण, कैसे? लक्ष्मण, तू यहाँ कहाँ आ गया? ई राछत है यार, हिरन रहा, राछत होइ गया। अरे हम कहे चली देखी, हमरे भैया के नाई लगत तिरवा सरवा, ये कौन मारस है? के मारस भैया? ये हमहिन मारे, हिरन रहा, लेकिन राक्षस बन गया यार, ये रूप बदल रहे से भाई के। सरवा के देखा, इतनी बड़ी हिम्मत हमरे रहते भी। हमार सरवा नाम लेत रहा ही तो भाई। नहीं। हाँ, हम अरे सीता यार। माता को हम छोड़ के आइए, हम सोची मेरे भैया के लग गए। अरे नहीं, चला सीता देखना, सीता के उठा ले जाए यार, भैया यार, तो एकर सारे का होए? तो का छोड़ दे। हाय। दीपक जौनपुरिया हमारा 62 चैनल है, आप सभी उसको लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए और कमेंट करके हमको बताइए आपको अच्छा लगा है कि नहीं लगा है, और हम आपका